यार, भाई, करा है, तू सब मारा है, गोड़वा हाथवा ऊंचा कर जा। ए, अरे। एक उठावा, तई पकड़ के निकारा है। हाँ, उठाओ, उठाओ। निकारा। अरे, आव। अरे यार, एक गोड़वा रख दे यार। ए, हम खड़ा ना पा भैया, बहुत मारे यार। अरे, बहुत मारे यार तू नानी। यार, घुरऊ सुअर उअर एकदम मारे हैं, तो जोते हैं, क्या बतावा जाए। सारे डेली कुछ न कुछ खात, मारत हैं, कुछ न कुछ चर डालत हैं, एक ही चीज खाए बहा देत हैं। गौना मत जोते हैं, बोकरी ओकरी सारे के। सही बात है ना घुरऊ? सही बात है ना घुरऊ? ऐसे फोन चलावत हैं। पागल है, यहाँ का करे, मोबाइलिया में फेंक दिया यार। काहे तो मारे हमका? केथा बिना मोबाइलिया बहाए बेते हमारे। हम कब चिल्लात ही बे घुरऊ बे घुरऊ बे, सुनते ही नहीं है। अरे कौने बात के चिल्लात रहा जौन सुनी हम? सुअरिये बतावत ना है कि अत जोते हैं, यहाँ बोकरी सोकरी मारत है, नाश कर देता है, आलू नाश कर देता है पूरा। कबे ती बता, तोहार बात हम काहे सुनी बिना मतलब का, का मतलब में हमका का फायदा हो तोहार बात सुने? अरे बतावत, ये आपन खेत नहीं नाश होता है। ओमा काम की चीज हम देखत रहे, रुका देखी फूट न हो ना, मैं तुका बताई। अब आइन लेबे फिर तू खाए भरे का। तो हम मोबाइल मारे फेंक देहन। कहो, ये सुअर आ रही घर आता तो। अरे, अब तो ये कौन शकल ले चला के है यार तू? अरे, हम सुने हल्ला बहुत भई रात में। एके आटे यार, बिना मतलब के बात करता हूँ मैं। अरे, हम सुअर पकड़ी थे। रहा। बिना मारे यार तू। अरे यार, रिश्तेदार न वहन कहता है। ते पागल हो गला, कावे बिना जाने समझे ये मारत रहत है। हम का जानी इनका के अटेन? ये रिश्तेदार न वहन। तो शकल से लागत है कि ये रिश्तेदार अटेन हमारे। शकलिये तो हाँ मैच करती है दोनों जने का। अरे भैया लड़ा जिन, हम सुअर पकड़ी थी। तो हाँ सुअर इस मुँह ना हुआ है। हमारा सुअर इस मुँह हुआ है, हाँ? लागत तो एकदम वैसे है। कभी हमारा ना समझ में होते, ये मतलब हम तू इनका जानबो ना है, फिर आग मारता हूँ वहाँ कितना भी ना। अरे यार, इसे बतिये बोल दिन ना। अच्छा, वह तो हम सोचा तही यार। हाँ तो भैया, सुअर उअर आवत है, बताया हम पकड़े तो बहुत जान रहा। हम तो का करे बताओ, सुअर आवत हो, ई होए का अरे पहले यार, बताओ। सबके फायदा हो जाए, गांव पूरा आराम से रहे। अरे तो सुअर आवे से का फायदा हो, ये पकड़ी उकड़ी जाए तो कुछ फायदा हो। पकड़ा, पकड़ा। पकड़ बे? पकड़ दे, हाँ। पकड़ा सुअर तू? और का? पकड़ लेबे? ए? शकलिया से तो लागत नहीं। एकदम। यार, सुना, सुना। सुअर पकड़ा था ना? हाँ, सुअर पकड़े थे। जौन कल्लुआ है, ओकर सुअर, सुअर सब ताकि वही सारे पकड़वा दीन जाए। झगड़ा जब देख कर पकड़े है का बे? अबे, छुट्टी मिल जाए अरे तो। यार, आपन सबके एकदम खास दोस्त है वो। अबे, ओका सुअर, सुअर मनई हमेशा कहत रहत तो कहते नहीं, कोई हरदमेशा ओका पकड़ा दी बे सुअर के। ओए सुअरिया के साथ हुआ, ओहू पकड़ा दीन जाए यार, समस्या नहीं। चला ठीक है, सारे दोस्त है भले यार। चला फिर तई बात कर लिया। तो ये बताओ, कैसे मतलब पकड़े, पैसे वैसे लेत का कुछ? नहीं भैया, हम फ्री पकड़े थे। फ्री में पकड़ा था? हाँ, फ्री पकड़े थे। फ्री सेवा करता है? सेवा सब करे थे, बस ये आराम से जनता रहा है। फ्री में एकदम ना? हाँ, एकदम, एकदम फ्री। बाद में पैसा वैसा ना, पैसा ना लेबे। चला, एक काम करे, हम आवत है, हम आवत है। चला, एक काम करा जाए, गाँव में कुछ पैसा सुई लीन जाए, बता दीन जाए, सुअर पकड़े, मतलब सुअर पकड़े वाले आए हैं, पैसा ले। हाँ, और इतना नुकसान करे, सब दाऊ दीन कम से कम 50 रुपये ले हो एक जने। चला, ठीक है, 50 ले लीजिए। एक काम करा जाए ना, यही रहा, हम सब आवत है 10 मिनट में। ठीक है, ठीक है, आवा। चलो हो, हाँ। ए मुड़ चला, ए मुड़ ये सही, हाँ, हाँ। का हो? हाँ। केकरे हियाँ शुरू करा जाए? चला, छोटकी भाभी के लीन जाए वहीं। चला, हाँ, तुरंत पैसे दे तुरंत पैसा दे देती। चला, यही चला जाए। ए, की कहाँ जाता है? कहाँ भैया, कितना भी ना मारता है यार, आप हमारे खेतवा खनरबे का? एक ही चला, हाँ। ई तोहरे है का? और का? अरे यार, हम कहे होए सारे कौनो चला, का। अच्छा, लेट न करा, नहीं हाँ, भाई, तो तू बोलता है या ना है करे, पहले कबो बोलता है ना आ रहा, चाहे जेकरे कैम कचर कुचुर जावा। वो तो हब्बे जनते यार, चला, अपन एक ही चली? हाँ, एक ही चला। चला, एक ही सब ना देखे। अरे यार, चला आवा। चला जल्दी जल्दी यार। चला। अरे यार भाई, करा यार, एक काम याद आ गया। क्या भाई यार? अरे यार, थोड़ा हम नहा धो के आवत ही यार। बस 1 मिनट। अरे है का? ए यार, कहते 1 मिनट रुका रहा, नहा हुआ के आवत ही तो हुआ सब भौजी हरे रहेंगे, समझते रहे, वह बात यह है, वह देखिए तो कहिए। वाह रे, करिए, करिए ना है अरे दुनिया। यार, करिया, करिया ही तो का हुआ, लेकिन हुआ ऐसा ना बोले, पहले बताए हाँ, तो घर एक महीने से नहाए ना हुआ। चुप रहा, क्यों बताए जिन, 15 दिन हो गया नहाए यार, तू ऐसे 15 दिन? और का जानता है, लेकिन क्यों बताए ना, देखा, बार और बढ़िया भेज भाल ले, क्यों जान ना पहुंचते। चला ठीक है ना, बताओ, लेकिन लेट ना करा ना, पैसा ना मिले यार, शाम हो हाँ यार, देर होत है। चला, चला, चला। चला। चला यार। चला आवा जल्दी, अब पैसा 50 मांगा, 50 मार, 50 तो है, 100 100 जितना मिले 50 50 होए। और का, तो का लागत है। अरे, तो अरे, जा दे यार, जा दे। अरे यार, तू रोक देना, मैं का मुचार उचार बहाय दी यार, फालतू मर जाता बिना मतलब का रच गया यार। हाँ भाई, ना ओका मार के तोड़ दे, जान दे यार, तू बहुत ताकत है। एक मार आता हो, चला, अच्छा रोक ले, हाँ, कौनो हाँ, बात ना, चला, हम जानते ही, चला। अरे यार, भैकरा भौजी दिखाती ना आया है यार। अब के था बिना मारता है यार, मैं ना समझ में आवता। एक ही लगबे, एक ही। का हो भैया? अरे यार, भैकरा गलती होइ गई यार, देख ना पाए रे यार, थोड़ा यार ज्यादा फ्री पैसा मिलत रहा ना, यही को अरे सारे, ये सब नाम ना ले। अरे, उ सब नाम ना लेब यार, मतलब का भवा, काहे खिड़किया मार तोड़त हा तू सब? ए, बतावा। अरे, तोड़त नहीं है, तू इनके पूछत रहे, तू सारा देखे नहीं, एक ही सीधा खिड़की में रखा था, तो ओका ध्यान ही नहीं दे। तो काम है का भाई, ये जो नहीं रहता किसी दिन? अरे, कुछ ना भौजी, थोड़ा 10 दिन से नहाए ना आया ना, यही मारा है, पानी भरा भी नहीं है। चली, पानी हम भर दे का? फालतू का बोलत है बे तै? अरे यार भैकरा यार, नहाए ना, तुहिन तो बतावत रहा। की कहत रहन? तुहिन तो। सारे सच्चाई बोल बोल के पूरी स्कीम बता देना, सबको ना नहाएंगे कल से। अरे यार। कुछ नहीं, एक काहे के मतलब एक ही काम रान हुए आए रहे। कौन काम है बताओ? बतावा अब ना, फिर बहन जबान गड़बड़ा गई है, बता दिया। बताओ, बताओ। अरे कुत्ता फेंके के रहन ना, मर गए रहन। अरे चुप रहा यार, बिना मतलब की बात का करता है? अरे यार भैकरा यार, जंगली सुअर के बारे में बात करे यार, तू का ये सब बात करता है? हम कई दिन से ना नहाए, कैसे का हुआ है? चिल्ला ना। हाँ, दोनों तू आया झगड़ा करे कि हमसे कोनो काम है? अरे बतिया सुना पहले भौजी। हाँ, सुनावा। अपने गौना में हाँ। जंगली सुअर हैरान करे हैं ना? हाँ, वो तो हैरान करे हैं, सबका खेत नाश कई देवत हैं। बकरिए जोन ताए की उठा ले गए। हाँ, एक ही हमरो बकरी उठा ले गया है। ए, साफ साफ पैसा की बात करा यार, क्या दुनिया कहानी बात करता है? सुअर पकड़े वाले, इनके लागत है सुअर इसमें। नहीं भाई, काहे भैया दूसरे बिना मतलब की बात ना बोला करा, काम की बात कर रहे, बता दी सारी बात, मैं फिर गड़बड़ा नहीं, रुका, हम बात का हो, बताओ, का, कोनो काम? बात ये है, हम सबको सुअर पकड़त ही। हाँ। तो ओकरे खातिर हम सबको सबके घरे से चंदा लेते हैं 50-50 रुपया। अच्छा। हाँ। तो वो चंदा ले आए? वो पैसा मांगे आए, चंदा ना आए, पैसा मांगे, चंदा का हुआ? अरे तो चंदा नहीं, पैसा मांगे, अपन मेहनत ले हम दुइने। और का? देखत क्या ना? हाँ, चला ठीक है, जा पहले मार ले, तब तो पैसो लेबे, पगला यहाँ का यार, हम तो थोड़को लेब, जे यहाँ पकड़े वो अरे, हाँ, हम सब तो भौजी उसे मदद करवा दे, ससुआ जाए के ओ पैसा लेंगे, हम सब थोड़को लेब, तुरंत पैसा चाही। अच्छा, तुरंत चाहिए? हाँ, तुरंत दे। चला ठीक है, देते ही हम। ले बा, पैसा वैसे लेहे बाटू का? पैसा लेहे त रहे, हाँ, लेहे ही है। अच्छा, हो सकत गेहूं कितना? 50 रुपया? कहो कितना बता? 50 कहीं अगर तू देख 100 दे दे। नहीं, 50 ही देबे, काहे 100 देबे? का करे, पहले ना बता पाया 100 रुपये, तब बाद में हो सकत 50 देबे करती। बात तो सही कहे। हाँ, गलत खुदे काम करे। कितना बा भौजी? ले 50, 10 रुपया मास्टर बचत है। अरे लावा, भौजी, हम देखी मसाला दे दे, तू मसाला ले ले। का करबो मसाला, खाना बनाते का तू? हम देखी कब मसाला चुका है। रख ले, रख ले, काम में आए। चला ठीक है, 60 रुपया ले जाता हमसे, सबसे ले आता। चला, हाँ, सबसे ज्यादा पूरे गाँव उसमें नहीं भौजी, मसाला चुका हुआ है, खाना खा ली। चला भौजी, हमसे कुछ जाता हाँ, जा, जा। हाँ। आवा चला जाए हो, काम होइन गया है। पता नहीं सब जने पकड़ी पाई है कि ये सब झूठ बोलत हैं। गा है, देखा पकड़ पावत है कि नहीं। जाते हम काम है ढेर, कई वही ले आवा, समय तो पता लागे। कस भौजी? हाँ भैया। का करत गया है? या ये कंडी उंडी रखत रहे। अच्छा। और कैसे ना आया है? अरे तोका भौजी देखात ना, गोड़े हाथे से आया, अरे कैसे आए? देखत है गोड़े हाथे से, लेकिन कौनो काम से आया है। अरे ऐसे कैसे बोलत है बहन, जो पैसा मिले करे उहो ना मिले। हाँ यार, का बतलात है? अरे कुछ कुछ नहीं। बात कर रहा है। अरे बस वो कहत रहे सुगर जो निकली है, गौना अपने सुगर पकड़े वाले हाँ, कुल चारों कोती खेत तो मारे यहाँ नाश कर देती हैं। हाँ, वही कहत रहे 50 रुपये दे दे तू। 50 रुपये? हाँ, हम सबको मिल के, दो तीन जन मिल के। कबे पे हमेशा काहे 50 रुपये की बात कर? अरे भौजी, 25 कह दे। रुको, चलते ही देखा जो ना है। यहाँ कबे, अभी बताओ। का हो? 50 ज्यादा होत कि 25 ज्यादा होत है? ए, 25 ज्यादा होत, हमका ना पता है का? महा पागल है, एक नंबर के पागल है। चला हम बात करते ही। हाँ। भौजी कम कम 100 रुपये देवा करा, ई का हुआ 50-50 रुपये? 100 रुपया? हाँ। सबसे 100 रुपये ले है? सबसे 100 रुपये। हाँ। ए दे नोटिया दिखा दे तो। ली ना कुछ। हाँ। रखे रहो, रखे रहो, रखे रहो। लीनो ना है 100 रुपये। रुका देखी कई रुपया है तो लइके आवत ही हम। ए यार रुका देखे, पता लगे घरे में जा कहाँ है ये ना बा। वही भाई, जौन रहे लइके आउब ना, देबे चला जा, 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 हाँ, लइके आवत ही। कबे पैसवा लेके आई ही ना? अरे लेके आई है नहीं। कबे जब तो कुछ पता जाता ना, का करे बीचों में बिना मतलब। तुम तो कहा पैसवा में हमका पता है 25 ज्यादा होत है यार। अरे तोको पूछ ना पावत रहा कौन ज्यादा होत कौन कम होत है। का भैया? 50 रुपये मिली है ये। अरे ले आवा, वो हेरे ओरे तब अरे, रुक जा, देख ले कहूँ ज्यादा तो नहीं निकाल लो। 70 रुपये कम से कम ले आवे के रहन। देख ले पहले, मन ज्यादा तो नहीं है। अरे, 70 लेके आ रहा भौजी, इतना तू खूबसूरत उरत क्या, कम से कम 70 देन के चाही। देखत तो है यार, बड़वार घरे के लगती वहाँ है। हाँ। गौनम सबसे बड़वार घरे के नहीं यहाँ है, देखा, पाँच नोट ये है। ए, पाँच नोट ये है, मतलब 50 तो है कि ज्यादा देती है। अरे, पाँच नोट ये है। नोटिस नहीं यार, मतलब। एकदम चिल्ली चोरे हम देख ले, हम इतना मेहनत से ओका चोराए के धरे रहे, तब देहे। चला, चला, नहीं गड़बड़ा जाए, इतना कहानी बतावत इतना चोराए के धरे रहे। बड़ाई कई दिन इतने में तो और कतनो करे हो, तब 1000 रुपये निकाल दे। यही मारा तो। चल दे भौजी, ठीक है, चलो, ठीक है। अबे दूसरे जगह, कबे जंगली सुअरी के बारे में बतउबे ना, पैसो लाई ले, बताए कि ना? बताए है तो। बताए है। का बतलाता है? अरे, सुअरिये के बारे में तो। अच्छा, हाँ, चला, ठीक है। चला, आओ, चली जाए। अबे रुक बे, 10 और ले ली, सबसे लेत है, हियाँ से ना लेबे तो अपना सब घाटा होए बे। हाँ यार, चखना जुगाड़ हुई जाए। भौजी, 10 और दे दे, इनकरे मेहरारू के लिपस्टिक खत्म है। उहे 50 रुपये रही और हमरे हइये नहीं है। हमार सदिये कहाँ भबा? कबे? अरे झूठ बोलता है बे, पगले है का? झूठ बोलता है। पैसा ले के बहाना। का बतलाता है भैया? अरे कुछ ना, चला चलते, जब पैसा है ये ना, चला नहीं है भौजी। ना यार भैया। बिना मतलब कैसे कुल मारा ना करा करा, सबके शक होए लागत कि का बात ये जौन मारा तोरत ना है। अरे चला। अच्छे कर्मे करत है, बतावत है। अरे यार, तो का अब हम कहे 10 और मिल जाए। चला, अच्छा, चला, लेके अपना सबका है, अब चला चली जाए। भैया, मऊ अपन काम। काफी देर हो गई बे, आयन नहीं, कहाँ चला गए सब? एक महीने देखा था, हैं? कहाँ रह गए? अब मैं तो बताई थे वहीं। चला, जुगाड़ होइन गया। हाँ, ले, बताइए। पैसवा ले लिया। अच्छा, ठीक, बे, पैसो उनका काहे दे दे है? ठीक, ठीक। अरे यार, भाईकरा यार, गलत अरे, ठीक है, कहाँ है भैया? यार, भाईकरा काहे बार बार मारत रहत है यार, बतावे चाहिए आराम से ना। अरे, ले पैसवा ही हमारा सबके गलती से दे दी। अच्छा, अच्छा, ले भैया, ले। हाँ, ए, तू जेब में अरे भैया, जब हमका मिला था काम का पैसा। अरे, तो कुछ चालाक आदमी है। अरे नहीं भैया, नहीं। ये सरवा सीधे मुँहे ना समझ पावत। अरे यार, भूल गया हमारे, का करी हम? जानत है कब्बे मारत ही, उल्टा सीधा काम करत, तो सही तो समझिन नहीं आवत। बहुत मार भाई का अपने जेब में डाला, सीधी बात। ये हम न दे रहा है ना, हमें लगे मंगो न करब, का करे खात, का करे क्या है? चलो भैया, हमको बतावा, कमवा का बतउबे अब? अरे, तुका पकड़ा का है और का? चला दिखाई कौनी के सुअर दिखाथिन। चला, दिखावा। कौनी जंगलवा में लिया चला जाए। कौनी के लिया चला जाए इनका? वही बड़का जंगलवा में लिया चला जाए का, एक आध दो ठे वैसे हो सके, बोकरी ओकरी देखा मिले तो अपना से जुगाड़ बना ले। हाँ, वही बना, या दारू जुगाड़ होइन गया मुर्गा का। बोकरी ओकरी मिल जाए, मुर्गो ले आवेंगे ना, पर सारे बढ़िया मुर्गा बनाओ, बकरी बनाओ, बकरी बनाओ, हाँ। बढ़िया आज अरे तो भाई, ले भाई, ये पैसा मिला है। एकदम बढ़िया भंडारा करा। हाँ। चला। और हम ही तुम्हें पहले बता दे। और का पूरा गाँव ना एक ना बोलाओ। चुप रहा यार, ओका का करे बोलउबे? हाँ, चला। बात करता। वो तो अपन पकड़ के वह सुगर फुगर मार के खाए, अपन का करे? ए, चला। चला आओ, चला जाए। जल्दी करो भैया। अरे जल्दी ये करता है, चल बे। चला। पानी कैसे चला जाए हो, यही कहती है। चला ऐसे चला जाए, यही कहती है। चला ऐसे आवा। आवा। चला आवा हो। आज सारे का काम हो गया है। अरे, कहाँ था बे? कबे ते रोज रोज का करे पूछत रहते, कहाँ जाता है? का, तुसी का मतलब है? अरे जा। अरे हमें ई का मतलब चाहिए, तुम बाजार जाए के रानी, तो हम जाए कि तू ये लेके बतावा? बताओ तो हम जब देखा बाजार जाए को, हम बाजार जाई। अरे जा तो भाई है ना, कैसे अरे चुप रहा यार, कोनो काम से जात रहा, हमेशा मिल जात ही ने। अब काहे पकड़े अबे छो इनका? दिला दे का? अरे तो अरे जा दे, ओए, पकड़, पकड़ के। जा दे। सुना पहले, बाजार जाए का है, सब्जी ले आवे का है। कबे हम कहा देता है कि थमी ना घर, हम रोज रोज बड़ा भाई भले आटा कुछ खुआ उभार ना पावे। अबे, अबे, कैसे अरे तो का करी, हम सब्जी लावे जाई, तू ना जाए, बस जा सकते हैं? हम जाते खेत रखावा, एक काम करा, तू खेत रखा ले, हम यार जा यार, तू रोज रोज नाटक करता, जा खेत रखा ले, खेत रखावे जात रहे हम। अरे हम सब्जी लावे जावे, तू खेत रखावे, तोहका काम दिया है ना खेत रखावे का, हम ना जावे। तो का करे खातिर बीच में हमेशा पहुँच आवत है? अरे तो रास्ता है, चली ना, हम जाई ना वहाँ बाजार करे। कबे रास्ता अटे बगल कहे ना जाए पाए, का करे कहे कि हमका जाए क्या बाजार? अरे तो यार हम बगली से जात रहे यार। अरे यार। कबे तहे ई भांग खाया का एकदम से? इहे बोले कि हमका जाए क्या है बाजार? बड़ा यार, कैसे बोला तू, कैसे टेटा चलत रहे, ना छोड़ दे। बे, के रोज रोज का नाटक, ऐसे उल्टा सीधा रोज बोला था, आज का तो अरे जा, एके बोले तमीज नहीं, बे, छोटा है ना, बड़ा होते तो हमें नहीं होते, पढ़ाई लिखाई करते नहीं, बस खेत रखावा जाए वो बस। हाँ, खेत रखावे जाते ही, अब तू जा बाजार से सब्जी सीधा लेत आया, हाँ? हाँ, हम सब्जी लेत आउबे। दोबारा ऐसे ना मिला बीचे में। एक तो अच्छा। मेहनत से मुर्गा के पार्टी करे खातिर पैसा भौजी हेरत बटोरे, वही में पैसे उपाय है, मुर्गो खाबे, और सब्जी का हुआ हम खाबे? अरे, कौन मुर्गा उर्गा, का बोलता है रे? अरे यार, भैकरा यार, गलती हो गई यार। बात ना, कौनो मुर्गा उर्गा नहीं, मतलब सोचत रहे पार्टी करे खातिर, लेकिन पैसा नहीं है, ज्यादा पैसा ना है, एक मारा कमाई धमाई कहूँ नहीं, पार्टी ले चला, खेत रखावा, हम जाए सब्जी ले और सब्जी बने वही संझा, ठीक है? हमारा बात पूरी सुन ले। हाँ। बाबू कहन खेत रखाए रहा, तो संझक 200 रुपया देब, और 200 रुपया उ लौंडा हम मिलावत, हाँ, 400 रुपया होए, जाए बाहर वहीं बगिया में मुर्गा बनाओ। अच्छा, चलो ठीक है, बनाया, लेकिन देखे तई के खेतवा देखे रहा ठीक ठाक से, ठीक है, हम सब्जी लेके आवत है। अब माँ मूड न खराब करा, चला जाए, खेतवा ना आया, उका देखे यार। अच्छा ठीक है, हम जाके बस कर, ठीक है? अब चला जाए सीधे से। जाते तो बाटे बहुत चटात है। रोज रोज यार दिमाग खराब करे रहा। अरे जात ना तुहिन पाए होते, हम तो का बचाए ली। अरे बचाए ले, बढ़िया करे यार। चला ठीक है, चला। तो 1 मिनट रुका यार। कल भाई कितनी दूर हवा? हाँ? कितनी दूर बाद है? अरे बस बा, जौन सामनवा के जंगलवा देखाता है। अच्छा, अच्छा। बस वहीं जाइन का है। ठीक है, चला फिर। हाँ, चला यार, रुका यार, वो सब तो ठीक है। हमार भैया आवत है यार। हाँ यार, आवत बा यार, हमहू देखत ही। अरे यार। का करी? अरे कुछ करा ना। हाँ। टाइम का बाजार में काम है। हाँ। सब्जी उब्जी लियावे का है यार, घर आया तो इनकी सब्जी नहीं है यार। कबे ई बताओ, हमरे भइवा के देखे के बाद तोर सब्जी के याद आई का? अरे, ओका हम लिया के आवत ही, बस हमका 10 मिनट दे, हम तुरंत चला, जंगलो पहुँचे तक चला आउब हम। कबे हमरे दूजे चूतिया, चेहरो चूतिया लिखा है, कहते एकदम पगले समझे थे, कहते हमका। ले यार। पैसा तू सोता लेके निकल ले आराम से। पैसा वाली बात नहीं है पैसा दे, जा, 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 ला दे। क्या भाई, तो विश्वास तोरे पर भरोसा ना है, बारे हमारे रखे हैं, हमें पता हो। तोका विश्वास नहीं रह गया है। पैसा पूरा गिन लेना, निकाल लेवा, बाद में कहते पूरा दे ले। हाँ, पैसा पूरा है, एक काम करा। का बतावत रहा, जाब जरूरी है कि ना? जरूरी है यार। एक काम करा, जाना? तो यही बताओ, दू जने हम का करब? अरे, हम अपने भाइयों के लिया के आवत है ना। जा जल्दी लिया के आवा, जा ओका कह दे लिया, हियाँ आवा, सब बताओ, बता दे, जल्दी लिया के आवा। ठीक है, चला। आवा। कहो जंगलवा कहाँ बा? अरे वाह बा जंगलवा। चोरी है। अरे बस यार, पहुँच गए जंगलवा। यही बा यार। जंगलवा ये। अच्छा, अच्छा, इहाँ है का? एक काम करा, यहीं कतौ देखा बिल होए, यहीं बिल। अच्छा। ठीक। ये ना देखात गया यार, यहीं कतौ देखा रहा। अरे यार, देखा, देखा, वाह, वाह। कहाँ, कहाँ, कहाँ? देखा कि ना सरसई? हाँ भैया, हाँ, देखे तो। हाँ, वहीं सरसई, सरसई होए कि वाह, वो वाले सरसों का। चला फिर, चला, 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 चला। चला, तुरंत चला, नहीं आगे निकल गया। चला। जंगली सुअर है, बहुत तेज भागा। अब चली यार, बहुत तेज। चला, चला, चला। पता लग गया है। ठीक, ठीक, चला। अब अच्छा, जल्दी चला, चला। चला। अब। अरे यार, हेरा देखा, वही कैसी गई, यही भरे में आई। हाँ भैया। हाँ बा। अरे यार बा, ये क्या यार? अरे जल्दी आओ, मारा, मारा, सारे को तो मारा, अरे बुढ़वा मारा। अरे बुढ़वा मारा, मारा। जंगली सुअर की बड़ी मजबूत। मारा जल्दी से। बुढ़वा तो अरे मारा यार। बहुत मारा है सारे। ए, ए, बुढ़वा मार। ए, बुढ़वा, यार, हाँ, नहीं यार। अरे यार, बस करो। अरे रुक जा। यार, रुक जा यार। यार भाई, बहुत मारे यार। उठावा, उठावा, उठावा। ओ, ये बहुत मारे यार, अरे कहाँ थे, रुका ना। रुक जा, रुक जा, रुक जा। ए, मुँह ले आवा, रुक जा यार भाई, करा, अरे, तू तो मारा है, का गोड़वा हाथवा ऊंचा कर जा। ए, अरे। मुँह, एक उठावा, ताई पकड़ के जा रहा है। हाँ, उठाओ, उठाओ। निकाल। अरे, आव। अरे यार, एक गोड़वा रख दे यार। ए, हम खड़ा ना पा भैया, बहुत मारे यार। अरे, बहुत मारे यार तू नानी। अरे यार, तू यहाँ करते रहा यार, मैं ना समझ में आवता है। तू सारे तुरंत हम यार, तई बस यही खड़ा रहा, खड़ा रहा, खड़ा रहा। अरे, तई पकड़े रहा, खड़ा ना हो पाऊँ। तई एक थामे रहा, थामे। अरे टंगिया एक ही जोरवा देहे रहा यार, बहुत अरे नहीं यार, ये वाला तोड़े ना रे, आराम से सारे। ये आराम से, आराम से साला। अरे भाई, जरा चुप, ऐसा ही बताओ, कैसे हियाँ आ गया तू? अरे यार, ये सारे गोरू परा रहे, वही हम हाँकत रहे, देखे सरसों तोड़ डाले रहे ना अपन। तू तो जात रहा बाजार। बाजार तो जात रहे यार। तो ये कैसे पहुंच गया सरसैया में? साला हरामी है, को छुड़वा दे। ए, उठाओ भाई, उठाओ। ए, छोड़। अरे, काहे उठवावा, काहे का सारे का मार डाल, भाई, पाई गया, सरवा। रुक जा, रुक जा, रुक जा। एक काम करा, हियाँ कैसे पहुंच गया तू बाजार? तो तू कहा हम जात ही। हाँ, तो यार, गोरू परे न, वही चला देखे। अरे यार। आके चला आए। अब हुआँ हम तब जंगली सुअर देखे यार, वो हम तो जो ही आए, यही कहीं भाग के आए ही। हल्का हल्का छोड़ा। ये छोड़ दे, छोड़ दे, थमा जा। अरे थमा जा इनका। चला भाई, चला। ये वाली टंगे बची है ना? ठीक है, ये तोड़े हैं। अरे यार, ये तो उठा ले, उठा ले, ये तो जंगली सुअर समझ के पकड़े मारी दी। अरे यार, भकरा, अरे यार, मारे रहे। अरे यार, गोड़वा धरे रहा यार, अरे तो यार। चला। अरे यार, बड़ी आफत होइ गई साला। चल। वो मारे आया कि नहीं मारे आया? बस भैया, अरे यार, दे, बैठा दे यार इसे। अरे यार। अरे बैठ जा, आराम, आराम, बैठ जा, बैठ जा। अरे हाथ में गोड़वा भूसा कइ दे, तगड़ी सुअर समझ के हम मार दिन चपका के। अरे हमका का पता भैया, कइ दे, का भाई करा? तो पहले समझे दे, का भैया कौन कौन जगह टूटा है? अरे भाई, का बताई, ई हथवा, ई गोड़वा, ई सब में सब टूट गया। दहिना वाले में ज्यादा मारे या तोड़ डाले हमारे हाथ। अरे यार, हम तो ज्यादा मारे हैं यार, धर। ये टूटा है यार। अरे यार, यहाँ मार। ए, जिन चिल्लात हाँ, देखा था। एकदम बैले यार। अच्छा, ये बताओ भाई, करा तू यार, हमने का भैया, हाँ। पिरात होए ना? अरे यार, चूतिया का पिरायनत का होए? ओए, किनारे हिला सारे, किनारे बैठ जा, टंगिया साला ना भाई, एक दुश्मन है हरामी सरवा। अरे यार, नहीं तोहार भाई यार, हिक मार तोहार ज्यादा ध्यान देता है। अबे सरवा गोड़वा, अरे यार। अच्छा, ये बतावा, ये गोड़वा सच्चा है कि यह दुन्नो टूट गया है? अरे यार, एक ही टूटा है। यह वाला? ए, उठा, गिन देते। भाई अटे का बाटे? चलाई कसाई है भाई ना। अच्छा, भाई। ये छोड़ा सब बात छोड़ा, ई बतावा तू सरसैया में का करे आए रहा? यार बतावत तो वही वो गोरुआ हाके आ रहे। अरे, थामे रहा, थामे। ई बतावा तू तो आ रहा सरसों, मतलब बाजार जात रहा है। एकदम खत्म ही। यार, कह दे बताई गोरू हाके बजरिया। ए! मर जा सारे तू जा। ई साला अरे भाई ना सारे। पता है, एक हम उठ पाऊ तो भीषण लात मारत सारे के। होश में रहा ना, ये गंगिया ठीक हो जाए 2 दिन में, तो तोका बहुत मार मारिहैं, चुप रहा। जब सही रहे तब मारिए, तोड़ दो वो ये इनका। ए, चुप सारे, बिना मतलब बात बोलत। अच्छा, साफ साफ बता दे, का करे आया? मान ला हुआँ से गोरू हाँके आया है, तो तू बाजार जात रहा, का जरूरत है तो गोरुआ हाँके आवे क्या? अरे यार, खेतवा में पड़ रहा है, जनते यार, गोवा पड़ा था खेतवा। अच्छा, हाँ, गोवा पड़ा करता है, ठीक हुई है, ठीक हुई है। चला ठीक है, ये वाला तई फोड़ दी हम फिर। नहीं यार। जरूर जो तय पिराए ठीक हो जाए, रुक जा। ला फोड़ दे कि तो मैं फोड़ दी। अरे तू रह दे, तू रह, तू रह, बताया। ठीक है, कुछ हाँ, हाँ। अरे यार, तोड़ डाले और हरामी। अरे, अरे खड़ा हो यार, हो चुका, सही हो गया, खड़ा हो। का भैया, कौन गोड़वा तो है बच्चा? लावा ये, लावा ये तोड़ दी। अरे चुप, अरे, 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 पगला या का बे? भैया, हमका गाड़ी में गाँव जाए ना पाओ। अरे भैया, गाड़ी नहीं, एम्बुलेंस है, आए एम्बुलेंस। अरे यार, क्या बोलत है यार? पागल है यार। अरे कागज में लई जात है। एम्बुलेंस ना, ओकर एम्बुलेंस कहा थी। उहे, उहे, उहे भैया, उहे। अरे यार, पागल उधर फिर एक काम करे, ये गोड़वा तो सही कर दे, अरे। ये वाला गड़बड़ा ना। ये वाला नहीं गड़बड़ा है ये वाला यार। ना है। अरे यार, ये वाला सही ना, ना। हाँ। अरे राम हो, अरे राम हो, अम्मा, साला मारे हरामी। ठीक हो गया भाई, करा ठीक हो गया। मारे सारे, ये पूरा निकाल देंगे से। अरे राम हो, अरे तो हड्डी अलग हो गया यार। अरे, अरे, बच्ची बा, बच्ची बा। अरे, अरे, बच्ची आता है, के रखो जी, आप बच्ची बा। देखी, देखी। चला अबे, चले ला यहाँ, कैसे? ए, तो भाई, तुम बताओ, सही है हड्डी कि नहीं? चली गए दम। अरे भाई साहब, ये चला, एक उठा के ले चला। चला ले, चला ले, अरे, चला ले, बेहोश हो गया कहा? अरे यार, बड़ा मार मार देंगे। रुक जा, रुक जा, रुक जा, उठा के ले जा, तू तो आराम से निकल ले बे। हमका का बताओ हम हुआ। अरे बताए दे, पेड़ पर से गिर पड़े। अरे वाह, तू बड़ा कलाकार बनैया है, सही कहा था। चला बता दे, पेड़े पर से गिर पड़े। चला, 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 बड़ा वजन है यार, चला ले चला जाए। अरे ले चला इनका, बड़ा आफत हो गया एकदम, मारा टंगिया उंगिया भूसा कइ दिया। तई आराम से ना मार पावत रहा, मारबो भैया तो। हम तो, का पता कि यही है। हम तो ये टंगिया मारे, पर थोड़को मारे, तू तो जाने सुअर ही है। लेकिन तू ऐसे है जो हमारा एकदम भूसा कइ दिया, एक्सपीरियंस है तो का ना। चला, चला, का कर ले चला, का करा जाए, आवा, ले चला, बड़ा वजन है। अरे, ये सभी केका छिदाई के लेके आवत हाँ? चला, ले चला, ना है, दिक्कत हो गया, ले चला, एक गोड़ जोड़वा। अरे, उनका तो छिदाई के लेके आवत हाँ। लागत है, क्यों मारे यहाँ का? गोड़वा हाथ टूटो लागत है, झूलत है। चली हम गौना में बताइ देई। का हो चंगुक जानत हूँ? का भवा? हाँ, अबे पैसा लेके तो गए ना हमरे खियाँ से। अरे उनके केउ गोड़वा हथवा तोड़ के भूसा कइ दिहे यहाँ। अरे भूसा करे, भूसा पहुँचाए दे, कइ दे हमरे खियाँ। अरे उनके गोड़ टूट है, गोड़। गोड़ टूट है? हाँ। कैसे टूट गवा? अब पता नहीं, ढेर दिन उनका लइके आवत हाँ। अरे वो तो हमसे पे पैसा लेके गए कुछ देरिया पहले, सुन, कहन के सुअर निकरिया, पैसा लेके जाता ही हम। हम तो कहे चली तोका से बताइ दी, तोका से ना जानकारी होई। हमका तो यो ना पता रे, दारू सारू पी के कहूँ ढनगा होइहैं, तू बतावत कि गोड़ हाथ टूट गवा। मगर उनका तीन चार जने लइके आवत हाँ। अब पिए होइहैं, ही मार ढनगा रहन कहूँ। पता नहीं, हाँ। आवे दे पता लागे। हाँ, आवे दे तब पता लागे। अब देर ना है, हम झाड़ुए लगा, तनिके देरिये भवा का मैं ऐसन भवा लागत है दारू सारू पिए रहन। हाँ। ये रहा हूँ ये। हाँ। चला फिर, अच्छा हम ठीक है, चलते ही, तू देख लिहू। ठीक है, आवे दे पता लागे ना। हाँ, ठीक है। आइए तो गौनई में। हाँ, जा, ठीक है, चला, जा। ठीक। झाड़ू लगावत रही। ओला चला, अरे, अरे, चला, अरे, चला। बहुत मारे यहाँ। एकदम मारे, गोड़वा हथवा तोड़ के भूसा अरे राम। अरे, का भैया? चला, चला। अरे भाई, बताओ, समय ना आया है। चला भैया, हम तो चला हॉस्पिटल। का? अरे, पहले खटिया ले आवा, बतावा तही का हुआ, तू तो कुछ है नहीं ना, तेज रहा तू। तो खटिया ले आवा इनका पहले। भैया, हमको ले, ले, अरे, चला, उठाओ, उठावा तही, जोर से उठाओ, बहुत वजन है। अरे देखा, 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 बैठ जा, बैठ जा, अरे, अरे रुक जा, गिरा कैसे जात है, बैठ सकत है? हाँ, बैठ सकी भैया। चला, बैठ जा, बैठ जा। का भवा भैया इनका? अरे भौजी, कुछ ना, सुअर मारे गए रहे, तो उसे वही बताए ना रहे कुछ देर पहले। हाँ, बताए रहे। हाँ, सुअर मारे गए रहे, इनकरे ऊपर सुअरिया चढ़िए, का बताए। एक अब मना करत रहे आगे, जिन जा, जिन जा, बार बार आगे जाते अरे, हैं। नहीं, एक अकेले ऊपर तो तू सबने कैसे बच गया है? यार, कैसे का इनका बताए भौजी, पूछत यहाँ कैसे इनका का इन्हें ऊपर सुअरिया चढ़ गए। अरे भैया, दारू पियत है न? ए, दारू तो बहुत पियत, तो कैसे पता है? तो बस उहे बताए दे बहाना। ये बढ़िया दिमाग बताया। भैया, तू सब के यहाँ? हमका देखे आया है का? फल लिया है? अरे, तोका देखे ना आया, तो पेड़े पर उठा, मतलब तोरे ऊपर, तू दारू पिए रहा, गिर गया है। दारू? हाँ, तई भौजी जान, तू दारू आज ज्यादा पी लीन रहन, पैसो लेहन ना। हाँ, हाँ। तुरंत चला गए चुप्पे दारू पिए, उहे कतो गिर गए। भैया देखे आया, फल लिया आया। हाँ भैया, देखे आए। पता नहीं कहाँ फल लावत है। हमरे किए भैया कुछ के बीमार उमार हो तबे फल आवत भैया, तू नहीं के देखा शीशी और दे दे पी ले ये। ये पता नहीं कहाँ गिरा रहन रस्तों में, क्यों पता नहीं मारे रहन, का के रहन, पिए रहन बढ़िया। वही किनारो पर में हम सब देखे उठा ले, बतावा ले, सबसे पैसा लेके दारू पिए हैं। दारू पियत हैं। अब दारू जंगली सुअर पकड़े गए रहे, लेकिन अब का बताए, वही रास्ता में मिल गए। अच्छा। का भैया, ज्यादा नहीं लाग है? कहाँ गिरे रहे भैया? पता ना भैया, बेहोश हो गए, हमका याद नहीं है कुछ। भुलाइए का सब? हमका तो पहचान का नहीं। नहीं भैया। सर, इनका याददाश्त चली गई लागत है। अरे भौजी, याददाश्त कुछ ना गया है, गड़बड़ात है मामलो साला। कब है करा तो सही ना याद है कुछ? तुमका हल्का हल्का चिन्हत है यार। पानी ले दे का भैया इनका? हाँ, ले आओ, ले आओ, पानी ले। दिमाग पे जोर डावा, जंगली सुअर पकड़े गए रहे अपना सबको, पैसा ली रहे, भौजी चूतिया बनाए रहे, तू सुअर पकड़े मंगरू है ना? अरे नाही यार, बस पहुँचे ता तई गलत बोलता है ना, तई कि एक पॉइंट और दिमाग पे जोर डावा, हाँ। दिमाग पे जोर डावा, कुछ याद, मंगरू जेका बताओ तो गौने के अटेंड, हाँ। तो दिमाग पे जोर डावा, कुछ याद आवत है। ई बताओ भौजी चूतिया बनाए पैसा मांग के गए रहे अपना सबको, हाँ। तो मुर्गा उर्गा बनावे खातिर कुछ याद आवत है? कुछ नहीं ई का बोलता भैया तू? अरे भौजी कुछ ना, एका ऐसे बोलते ताकि कुछ याद आ जाए पैसा के नाम पे, दारू के नाम पे। अच्छा। मुर्गा उर्गा बतावत है। कुछ ना याद आवत कुछ नहीं याद है यार। का करी, एका याददाश्त लेवे खातिर एक काम करत है, पाथर उथर वो लेके आवा। और का करबे पाथर? अरे बतावत है भौजी, रुकी यहाँ पहले। ले आओ, ले आओ, जल्दी ले आओ, देर ना कर। का भैया, कौनी के दर्द होता है, कौनी के दिन लाग रहन? अरे यार, यही कही तो मतलब पिरात है कि मारे रहे। बस, बस, एक मिनट, ऐसे आ गए। हाँ, का करत है? भौजी? का करत है? का करे जाता अरे, यही कहती है, इनकरे लाग है याददाश्त, इनके चली गया है। मूड़ सूड़ फूट जाए और लाइक भाग बे फिर भाई। मुड़वा फूट जाए मारे। और का? अरे, मारा छोड़ा और बउआल हो जाए तो। एक काम करा भाई, करा। हाँ। जाना, चला, तोहार दवाई ववाई कराए दे, तो तोहरे याददाश्त आ जाए, तोहार घरे पहुँचा दे तोहरे। चलो, लेकिन तू ठीक तो है। हमारे गाँव के आटे यार, हमारा तुमका दोस्त है आटे। हाँ, तो इनका ले जा, पहले ले जा, डॉक्टर के लगे ले जा, ले जा। अच्छा, ये बतावा, कुछ दिमाग पे जोर डावा, कुछ याद आवत है? ये अपना सब देखा सुना धीरे धीरे बोलते ही, इनका चूतिया बनवत रहे अपना सब, ओ, मतलब इनकरे नाम पे बताए कि आए भौजी हरे कि पैसा है सब लेंगे, कुछ याद आवत है? हाँ, हाँ यार। और जोर डावा, और तई, तई और कहाँ रुक जा, एक सेकंड। ना भैया। ज्यादा जोर ना डाल पाओ, ना। ये हाथों में दर्द है थोड़ा ना। ना आवत है। नहीं। का झूठ बोला, बता के याद दिलावता है, कुछ याद अरे आवत है भौजी, हमका? चुप रहा, तोरे कुछ समझ ना आवत है। एक तो इतनी दिक्कत होइ गया, तू बोलत कि हम सब साथे रहे, हमका सबका दिक्कत हो तो वह का दिक्कत तो है? उनका लइके डॉक्टर लगे ही है, समझाए। अरे, का समझ रही है? लाई जाते हैं कुछ थोड़ा आयुर्वेदिक हम जाए ना पाओ उपचार भैया, कर ली। डॉक्टर नहीं बुलाए, हम जाए ना। देखा भौजी, इनका 1 मिनट में हम इनका याददाश्त ले आवत है। ये देखा था, ये हाँ, देखा था देखा। इतनी देर से। का यार भाई, करा, ई बतावा, दिमाग पे जोर एकदम खूब तेज डाला, देखा आवत है दिमाग में कुछ। मंगरूक दोस्त का याद करा, मंगरूक दोस्त, हमारी नहीं आती। अरे हाँ यार, आवत है, बहुत तेज आवत है। कहाँ पहुँची बा गाड़ी, कहाँ पहुँची बा? अबे याददाश्त आवत आते तो पगलवा है यार। तो हाँ, सोचा, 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 हम तो कहे गाड़ी पहुँची बा तो। हाँ यार, सुअर उअर अपने सबको हेरत रहे। बस, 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 पहुँच गया है। और जोर डाला, जोर डाला, जोर डाला यार, जाला इज्जत बच जाए। गोड़ तो हाथ 2 दिन में ठीक हो जाए। हाँ। ये दिमाग ठीक हो जाए बस। और जोर डाला, एकरा याद आवत है तो और जोर डाला। हाँ, हाँ, हल्का हल्का याद आवत है। हाँ यार, सुअर खाई गए है ना। अरे यार, पगला या का, अपने से सुअर कहाँ खाई थी, बेइज्जती करावता फालतू चार मनई के बीच में। पगला या का, और जोर डाला, सुअर खाए ना है, सुअर जान ला पकड़ा ही गए रहे हैं। भाई। हाँ। हम तो चार मनई ही, औरत है ना। अरे यार, तो का औरत नहीं तो भौजी है, हाँ। अच्छा, तू भौजी हो? हाँ। अरे, औरत है यार, तो है, कहा के मतलब सही है, याददाश्त तो है, आवत क्या लाइन पे। हाँ। एक काम करा, हाँ। तू हमका चीन्हत होए बराबर, एक नंबर के जान ला, हम तोरे साथे रहते, बहुत चोर मनई ही हम। याद आ गई ना, याद आ गई ना? घुरऊ, घुरऊ, घुरऊ। हाँ, यार, अरे, याद आ गया। घुरऊ, तो हाँ। ना साइकिल चुराए रहे ना? कैसे मनई यार, तो तो कौन घुरऊ? याद तो आवत है, अब बताओ तो घुरऊ, तू ए भैया, साइकिल दारू चोर। पिए हैं, सब याद आहे, लेकिन भूलत है, इनका लीजिए पहले डॉक्टर को चला, लेके। उठा, तुरंत लेके नहीं, उठा। दारू पिए होते न, दिमाग पर सकलिए थोड़को भूल जाते हैं। अरे, सब याद आई जाए, डॉक्टर अरे, हम सुने तो ही, घुरऊ है, तू, हमें साइकिल चुरा रहा तुम्हारा। कबे? कबे? साइकिल ये कर दे। आप तोरे, रुक, रुक, साइड, साइड, साइड। साइकिल ये कर दे। रुक, तोरे याद आ गए। अबे हम ढेर पैसो ली नहीं जंगली सुअर वाली, जौन पूरा पैसो हम ली नहीं, जौन इकट्ठा करे रहे हैं। अच्छा, जौन पैसवा सबसे भौजी ने मांग करे। अरे बाप रे। आराम से बे, साले बिरात है। अरे, ठीक है, ठीक है, याददाश्त आई, चला भाई करा। अरे यार, लेकिन तू करत का रहा हुआ यार? अच्छा, कुछ देर पहले याददाश्त तो आए रही ही, तब दिमाग काम करत रहा। चला ठीक है, कोनो बात नहीं, याददाश्त सब आई ना। हाँ यार। चिल्लाया तो गलती से गड़बड़ा ये का जान ले, हाँ, सबके सामने। कुछ बताया तो नहीं कुछ? कुछ नहीं बताए यार। पैसा वाली बात नहीं बताया ना? बिल्कुल बतउबे ना, ओकर नामे नहीं। का चलो ठीक। ठीक है, का भैया? ठीक हो गया, बतावत रहे 1 मिनट सही। हाँ भौजी। ठीक है, ये? ऐसी बातें रही तो वो सबको छुपा के हम सब करे रहे कि इनके याद आइन जात। अच्छा। हाँ। दरुइया खरीद के रखे हैं। सब खरीद के रखे, थोड़ा यही ले, ये तोहार गोड़वा सही से टूटा कि बचा है? टूटा है थोड़ा सा, सही हो गया, 1-2 दिन में हाँ यार, टूट गया। मतलब जुड़ जाए, टूट जाए यार। जुड़ जाए, मतलब। बस, बस, तैक तेल गरमा के लगा ले, बाकी तो कतौ ना आज लग गया, जो तो ठीक है। कबे हमरे घर वाले हेरत तो ना रहन। क्या नहीं हेरत रहन बे, अबे जानता है सारे पियक्कड़ है टावा। हाँ। अपना तो 3 बजे निकले है। हाँ। अबे 5 बजता है, 2 घंटा भवा का, 2-4 दिन बीत गए, का हेरी है? ना सारे फल ले लीन जाए, काम का तो याद आई क्या है? हाँ, हाँ। कल रे? तुमसे कुछ बात करे चाहता है, तो कुछ देख। हाँ भैया। फल लिया है, हैं? आए भैया, मैं बाजार ना गए हम, तो लेके आओ। काम मुँह ना उठा के लेके चला, हमका देखे। जाना, जा बे, इनका याददाश्त थोड़ा गड़बड़ गया बे, जा समझत ना है, तू बाहर के मनई है, तो जा, चला जा। जा, जा, हाँ, चल, फल लेके आवा। हाँ, जा। अरे तू कहाँ जा, तू तो इनका भाई नहीं आते। ये सारे काहे, अपने भाई को अरे तो हाँ, भैया या यार। अच्छा, भैया या। क्या बात क्या भौजी? अपने भाई को ना चिन्हत है यार। अरे चिन्हत, हाँ, चिन्ह गया ना? चिन्हत है। हाँ। चिन्हत है? हाँ। असल में उनका जंगली सुअर के जो पकड़े आ रहे हैं, हाँ। उनका पैसा देख रहा नहीं, मारा नाटक कर कस बे घर के हेरत तो नहीं है। क्यों नहीं है? करा ही बतावा। चला ठीक है। जौन जंगली सुअर के पकड़े आ रहे हैं, उनका पैसा देख रहा नहीं, मारा नाटक करते रहा ना, भौजी बतावा यार। जौन कहा सब सही कहा था। सही कहा था। भौजी कुछ लिया या फल वल? अब भाई तो कुछ ना लिया है, बाजार नहीं गए रहे। अब पैसा इतना ले, फले का जरूरत है? चल भाई, तो आज मिल जाए घूम, सारे चल। हमरे तोरे खियाँ और कहाँ से फले आवत है? ये जब बीमार हुई तबे मिल जात है। सही कर, लेकिन अब है ना मिले। भौजी अगर लिया लागो तो अनार लेके आओ, हाँ, जा महंगा वाला। जा ले। चला, चल, हम जाते घरे। अपने घरे अब जा। खड़ा हो जा, कुछ ठीक हमको लगा। हाँ। चला, चला। हाँ, जा अपने घरे जा। हाँ, ठीक हो गया, थोड़ा, थोड़ा गड़बड़। अरे, बेस।